अरे हम ना जानत रहे हमरे बगली गाय बैठी यहाँ। जय हो गौ माता की। एक बात बताई? हाँ। गाय और भैंस जिन बनाया, बता देत ही। अरे ला यार, कुछ बोलत ना है ना, वैसनो तोरे अम्मा बाबू कहने कि हमार बेटी एकदम गाय है, गाय। हाँ, तो बहिन तो हमार सीधी है, ये है का? सीधी ना है नहीं। हाँ। एकदम ये मर्रा पड़िया बाटी है। इस तरह ना मन जा, एक काम करा, गर्मी बहुत ज्यादा है, चला तोका हवा खवा लाई। ना, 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 हम बाहर ना जाब, हम ही हवा खा लेते। मारा गिलासो नास कर जा, तोका देखात ओखात ना बा का? अरे तो एह पे के रखे रहा हियाँ? हमका का पता के रखे रहा, चाहे जे रखे रहा, मतलब के रखे रहा तो ऊपर से तोड़ दउआ तू, आय? पलकिया निखारत रहे, टूट गए। तोरे दिमाग ना, ना पलकिया निकारत, पहले गिलासो हे मुका दे, नहीं टार के नीचे धई दे। मारा नास कर डारे नवे गिलास तू। खरीदे के कोनो बस नासे करे के रहत तोहका। एका सब बीन के ले जाके बहावा। मुझे तो आई फाट गया है का? हाँ, फाट गया है दोनों। दोनों फाट गया है। काम करा, चला तू भाई पहले मोजा खरीद के आवा एक नया। अबहीं? हाँ, चला अबहीं तुरंते मोजा चला खरीदा, पहिने का जल्दी। जे देख ले फटहा मोजा पहिरे, केतना हमार बेइज्जती होए। चला। आवा। गुटखा खाबे हो? हाँ यार, ले होत खियावा। हाँ। का बा, सही ना है का? हाँ, सही है। ले ठंडो है यार, ऐसे ज्यादा ठंडा कौन आ रहा है? चेक करे है? हाँ। लाओ दे हो। अरे, हमन के पहले पिए दे। अरे यार, हमन पी ले तो का हो जाए? कहो, ई तो पानी है यार। तब का जाने तू? अरे, हम सोचे ठंडा आई। अरे यार, पानी मंगाए रहे हम। बताओ यार, गुटखा थुकवा दिया तू। अरे, हम कहे थुकाई दोगा? ए, पी ले, पी ले, बहुत लबलबानी है। ऐसे करा, लाओ गुटखा दूसर दे। अबहीं देब गुटखा, बताओ तो ऐसे फ्री में हमका मिलता है ना, बांटत रहब। मतलब ठंडा जान गुटखा थूक देन हो। गजब मनई है यार ई। अच्छा, धोतियन जतनी ले आई, देखे में सब नीक ही है ना? मोजवा हमारे। मोजवा कहाँ एको नीके रहन, देखत रहे। जो रहबो भवा ना, उ पहिनत गंधाए लागत एक दिन में। मतलब एकदम तोका धोती नीक नीक मिल गया, मोजा मिलबे ना बा हमारे। कहो भाई करे। हाँ, का बा? भौजी के लिए करे शॉपिंग कराओ का यार, साड़ी लिए है। अरे यार, ये घरे कह गई चलते तोका मोजा खरीदब। हाँ। अब हुआँ मोजा हमका लेबे ना है, बताओ, पाँच पाँच साड़ी ले ले बाटी है। मोजा ना लिही? ना लिही यार मोजा यार। मोजवा एको नीक ना रहन भैया। बतावा, हमार मोजा फाट गया रहा, कहीं चला तो मोजा तुरंते खरीद दिन यार। हमका लइके हुआँ बेवकूफ बनाई, यहाँ पाँच पाँच साड़ी ले ले हैं, बतावा यार, हजार हजार के। चला जाए दे, मेहरारू देखे में नीक लागत, जानता है, सब सही न है। अरे का घंटा सही है, इस तरह थोड़ी होती यार कि मोजा खरीदे के बहाना जान साड़ी खरीद ले यार। और को भैया तोरे घाम ना लागत है? घाम तो लगती नहीं है यार। अच्छा तो ले लगाए ले ना। अरे तो बारिश ये कहाँ होती है यार? अरे यार, बारिश ना होता, घमो तो लागत है। अरे तो यार, ये छाता बारिश वाली है यार। हाँ यार, चला, मूड ना खराब करा। चला। बतावा, हमका ऐसे बेवकूफ बना बना सब खरीद ले तू। सबके सामने फालतू में बेइज्जती ना करा करा, ठीक है कि नहीं? बतावता साड़ी खरीद ली, हमार मोजा ना खरीदी। हाँ, तो बताओ दिया, 4000, 5000 साड़ी ले लिया, तोका 30 रुपया मोजा में ना मिला है। अरे ना नीक रहन, कोनो दिन चलब खरीद देब फिर ना। तोहार मोजा खरीदे के मने ना रहा, तोहार मन रहा साड़ी लेके, हम जानी तू। बड़ी चालाक है ना, तोरी माई ऐसन बाटी। अरे राम रे, थकाई लाग गए। काहे चीरता मोजवा तू और? अरे रहा दे बे, कतो पहिर के जाए लाए बा। रहा दे तू। चीर डावा, चीर डावा तू, एकदम से छुट्टी मिल जाए। ई बताओ, हियाँ गिलास के धरे रहन? तब भाई पानी पे के हियाँ गिलास धरे रहन? गिलास तो मैं रखे रहे। तो पनिया पी के गिलासवा अंते ना रखे पाया, गिरे वो गिलास फूट गयो गिरे के बाद। मतलब गलती हमरे है ना? तोहरे गलती है ये बाटे, अगर हियाँ गिलास रखे ना होता तो भाई फूटत ना हो। सही कहती है, गलती तो हम बहुत पहले कइ दे रहे, कहो तो ओकर लायक हम ही हैं। फालतू बोले ना, बता देते ना, अभी अपने भैया के हम बोलाओ भाई। का करू ओका बोलाए सारे का? बोला ले, का उखाड़ लेंगे हमारे ससुर भाई। ज्यादा फालतू बोले ना, ना भाई लगते ना भाई, फोन करब तुरंत है। बड़ा भैया के ताव दे दिया तू। आपे गलती मतलब हमरे माथे जड़त है तू। मतलब गिलास धइ दिन, ओकरे बाद गलती तू कर दिया, बताओ दिया हमका उल्टा है। अरे हम कहती पन्ने पे एक बात किचन में ना ले जाके धर सकत रहा गिलासवा का तू? बेड प धरब जरूरी रहन, इधर एक जगह या गिलास। तो घाम में गर्मी से ऐसन दिमाग खराब है, वही में जा पहले पानी लेके आवा। नहीं तो गर्मियाँ हम ही करत ही देत ही ना। नहीं हम गर्मी देत ही तोका। जब ना उल्टा सीधा ससुर ने की गिलास गिरे तो हमका बोलबू, ओकरे बाद अपनो गिरबू तो हम बोलबू, सारा गलतियाँ हम करत ही। अरे उ गलतियाँ तोहार याद के का बोले बो हम? उ गलतियाँ ना है ना, बताओ तो ही, हम गलतियाँ करे तो ओकर लायक ही यहाँ घर में अपने हम। हम फोन कर देब, जान ले फिर तू। अब भाई तो खैर ना, अगर हमारे भैया आई गए फिर तो। खैर ना, लवांगो ना रहे आज। कई ले जोन करे कोई। पानी लाके दऊ दा चुप मार के। दीदी, दीदी। आ गया भैया? हाँ, ये का मैटर है बतावा? तोहरे नहीं जीजा जोन, हाँ। का भा? उल्टा सीधा जगह सामान रख देइहैं, अगर टूट फूट जाए ना तो हमका न सही बोलिहैं, गरियइहैं सबके सामने। कहाँ उनका बोलावत बताई? रुका, बोला के लावत हई। चला, हमरे भैया आए, तोका बोलावत हैं। कैसन हुआ अचानक आई गए? चला, वहीं बताओ ती काहे अचानक आई गए। अड़ाऊ जी, नारायण पीऊ, हम बताऊ देत ही। का हो साले साहब, कैसे ना चक्कर फाट पड़े? यार, हल्का में जौन आटे, दीदी फोन करी, चला आए। मतलब इतना दूर हल्का हो आवत है? अरे यार, इतना दूर हल्का हो ना आई, हल्का में आ रहे, झगड़ा होई गई रही से। अच्छा। हाँ, अभी बतावा। हाँ। हमरे दीदी काहे मारत गरियावत है? के मारत गरियावत हो? तुहिन मारत गरियावत है, दीदी हमरे लगे फोन करे रही। अच्छा कहो, हमका एक बात बतावा। का? अगर हमार कौनो बात रहत, कौनो दोस्त गाड़ी पकड़ी गई, तो लगे फोन करे, "सारे साहब, सोट छोड़वाए दे।" हाँ। तो नाही छोड़ो दे, कहता, "हमरे पास समय नाही ने।" हाँ। ओकरे बाद एक फोन करी, तू फाट पर आया घरे। हाँ, तो तोहरे दोस्त के गाड़ी पकड़ी गए रहा, तो नशेड़ी गजेड़ी तो आए दोस्त, हाँ, हम आप बेइज्जती कराई। और रही बात इनके, तो भाई, भाई केथा बिना होत है कि बहन के कौनो दिक्कत ना हो पावे। हाँ, दिक्कत ना हो पावे, मतलब है, कहवत है कि जीजे घरे तू फाट पड़ा जाए, हड़कावा जीजे के। देखा बे, हड़कावत ना यही, समझता है कि ना? ना, यही सब आया ना, नहीं तो तू सादे वर्दी में होते भैया, तू सादे ड्रेस में मतलब। अरे अबे हम फुल ड्यूटी पे ना आए ही, अगर फुल ड्यूटी पे आ गया जौन दिन ना, तो कल लग जाए थाना में बीसन लाठी मारब। का हो, हमरे जिला में आए, हमरे से कौन डई? अरे तो का तोहार जिला आटे कौनो ये तू दादा है का? हैं? सही कहे यहाँ का थी, हम दूसरे जिला बियाह के जाला बहुत बड़ा गद्दारी के, उ गलत काम कीन। गलत काम नाई करे यार, सही करे यार, सुधर ही जा, नहीं ज्यादा अगर मूड खराब करबे ना तो दहेज प्रथा केस ठोक के कह देब अंदर, सारी नशा उतर ये तो है। अच्छा, मतलब भाई दरोगा है तो कुछ भी करबे जीजा का? अब तक तो नहीं करे, लेकिन करे पड़े लागत है। बहुत बढ़िया। हमका तोहरे ऊपर नाज है कि जीजा का दहेज के ठोंक के का हुआ थी ऐसन। हम बतावत ही, दोबारा हमरे बहिन का आँख उठाए के देख्या ना बस। अरे तो हम कहा थे, दूसरे को तो हम काहे आँख उठाए के ना देखे देती? अरे दूसरे के ना यार, हमारे कहे के मतलब। हाँ। हमारे कहे के मतलब ज्यादा रोबाया जिन, इज्जत से रहा। इनका ना रोबाब तो हम का, केका रोबाब बतावा? तोहरे में है रोबाई हम? अब देखा, होश में बोला, बता देते हैं। एकदम होश टनाटन नहीं, हम एकदम बेहोश नहीं ना। ना भाई, सारी नशा उतरे तो है। नशा में तू है, हम नहीं ना। हमारे कहे मतलब इनका गलती तोका नजर ना आवत। कौन गलती है? एको शब्द बोली, इतना देर से बैठी है, तू तो टपर टपर लड़ावत है जबान। अरे यार, हम ना जानते, हमें पहले गाय बैठी यहाँ। जय हो गौ माता की। एक बात बताई? हाँ। गाय और भैंस जिन बनाया, बता देते ही। अरे ला यार, कुछ बोलत ना है ना, वैसनो तोरे अम्मा बाबू कहने कि हमार बेटी एकदम गाय है, गाय। हाँ, तो बहिन तो हमार सीधी है, ये है का? सीधी ना है, नहीं। हाँ। एकदम ये मुर्रा पड़िया बाटी है। इस तरह ना मनबे, एक काम करा, गर्मी बहुत ज्यादा है, चला तोका हवा खवा लाई। चला। ना, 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 हम बाहर ना जाब, हम ही हवा खा लेते, पहले बात सुना। हाँ। मतलब आपन गलती कमी ना बतावत हुई तोका यार। अब भाई जौन बतावत ही हम जानत ही। तोका एक दाँव फोन टुड़काए दी, भैया गरियावत हाँ, बोलत हाँ उल्टा सीधा जीजा, तो तू पहुँच जाबे गावत ही। भाई, भाई कर्तव्य आप पहुँचे के यार। कर्तव्य ना है, घंटा है, पहले बात को पूरा समझा करा है। देखा फिर अब उल्टा सीधा बोलत हा। देखा भैया, हाँ। बात करी तो खर्रा, चाहे गोली लगे चाहे छर्रा। अच्छा। हाँ। खर्रा बात करे क्या फिर चला? बतावा, हमका कहा जी कहें तोका चला मोजा खरीदे लिया चलते ही। हाँ। हमारा मोजा फाट रहा है। तो? बतावा, मतलब का जी, 4-4, 5-5 हजार साड़ी ले ली, सार 30 रुपये का मोजा ना मिला हमारा तो। अरे तो यार, वैसन तो ना लिहिस होए हमार बहन कि तोहार 30 रुपये का मोजा ना खरीदे। कोनो दिक्कत रही का? नाई भैया, वो हिसाब से मोजवा ना रहन एको नीक के। ले, अब बहन हमार सोचत रही कि तू जौन आटा एकदम स्टैंडर्ड मोजा पहिना। हाँ, सही कहा था। अब 10-20 रुपया वाला मोजा यार पहिनबे, बेइज्जती तू ही को होए। ना, ना, सही कहा था। अब साड़ी ले लीस बढ़िया बढ़िया, अब जौनी पहन के जाए तोहरे त नाम होए। हमार नाम ना होए, तो? तोहार नाम होए। ए हो, वाह, दरोगा के बहिन जात यहाँ। हाँ, केहू के नाम होए, होए तो। कैसो जीजा? हाँ। कैसे यार दुबराई जाता है? अरे डॉक्टर कमी बताए हैं। कमी बताए हैं? हाँ। के था कहे? कहे नहीं मेहरारू कमी है। अब देखा मजाक ना करे। कौन डॉक्टर आ जौन तोका मेहरारू कमी बताए हैं? डॉक्टर छुन्नू लाल। ये कौन डॉक्टर हन? अहन अपने प्रतापगढ़ बहुत फेमस डॉक्टर हन। फेमस नहीं सब हाँ। अरे खूने कमी है हमरे। हाँ तो ये से बतावा ना कैसे खूने कमी होई गे? अरे यार जब घर ही मनई खून हमार पिए तो खून कहाँ जाए, कम न होए? का कहे के मतलब बहन हमार खून पिए तो है? हैं? तोरे बहन के नाम लीन हम? इशारा तो है, घर हिन के मनई हथवा कौन जात रहन तो है। और घरम के बा, इनसे पूछा भैया, के इनके खून पियत बा? तू तो चुप रहा, तो ठीक है ना? तोहार भाई आ गया तो ज्यादा ना चरचरा। इस औरे कहा तक जाओ नाटे, तोहरे बहनी के गलती रहत है, उल्टा सीधा बोला था जब से आए ही। ए यार, गलती हमार है सब भैया। हाँ, गलती तो है ही तो है। हम बहुत बड़ा का होती लंठ रहे जौन बियाहवा कर लीन तोरे दीदी से। अब देखा बियाहे हुआ एक बात है, मजिन लाया, समझता है कि ना? तब तो लंबा लंबा मुँह बाहर रहा है दहेज बिना। तू लंबा लंबा मुँह ना बाहर रहा है कि बड़वा घर है। हाँ तो हाँ, वो हिसाब से हम रहे हैं तो हम ली नहीं, समझता है कि नहीं? और चलता ही, और फालतू अब उल्टा सीधा बात सुनाए के ना चाहिए, हमरे बहनी बोले ना, ना तो ठीक ना हो, अब की आए ना, तब की टांग लई चलब। तो हम तो जानत ही, कोनो काम तो रहत ना, जब फोन गए टुड़काए दे, यहाँ पहुँच जाबे तू। चलता ही दीदी, दिक्कत हो कोनो फोन करू। ठीक है भैया। एक ताव ना दे, हमका दिक्कत हो, बताऊ देता ही हम। काहे अब रोबात आ तू, आय? नहीं तो का ताव देता है, कभी दिक्कत हो फोन करूँ। काहे टाइट होता है? हैं? काहे टाइट होता है? यही के वजह से। अरे ले बटुर जाता ही बस। अरे बटुरा चाहे जिन बटुरा, यही के वजह से ना हमार ट्रांसफर होत रहा ना, रुकवा लीन ट्रांसफर, समझा था, तोहरिन वजह से। मतलब फिर ताव देता हमका एक है। हाँ तो ट्रांसफर रुकवा लीन है, तबे रहा भैया साल 1.5 साल, तोका ठंडा कई दे, बता देता ही। अरे गुरु, कौनो केस में फंस जाता ना तो चला जाता है यहाँ से। हमरे भाई फालतू उल्टा सीधा बोला जिन, बता देते। आराम मिलत हमका हियाँ। आराम मिले। हमरे जिला में आए, हमरे के देखा बताए आँख आए। जा भैंसी के पानी पियो चुम मार के, फालतू बोले ना, बता देते तोका। तू पियाई दी पनिया। को भाई पे एक तीली मार दी बारे। जौन करता हुआ करा, ठीक है ना? का सो भगत भाई, कैसे मुंडा होइ गया? अरे यार, बहुत मौके से आ गया भाई। का भा? परसों का अपन तेरह के नेवता ले लिया। एक एक आदमी पड़ा है, मतलब मुंडा बहुत याद आवत है, नेवता देते ना, देबे न करते हैं। कैसे इनके यार मुड़म बात रगड़ा रगड़ी करता है। असल में यार, इंस्टाग्राम पर हम एक ही लड़की फंसाए हैं। हाँ। तो ये 3-4 दिन मैसेज में ऐसे बात भा है। अच्छा। हाँ, तो एक दिन यार हम कह दिन तोसी हम बहुत प्यार करी थी। हाँ, तो उ लड़की का कही जानता है? हाँ। कहे से हम तोसी प्यार तबे करब, हाँ, अगर तू दिल के साफ होबे तो। तो? कुछ ना, हम कह दिन दिल के बात करती, हमारा अकाउंटो साफ है। तब से यार मोबाइले बंद कर लीस। तू इनके कहे यार हेरा कहाँ के आटे ते चलते ना, तू है तेल लगावत है इनके। अच्छा। हाँ, चले बरे। ये है तोहरे बहुत नाम होता है यार गाँव में। कितना हमार नाम होती है? ये मेहरारू एक नंबर पाए है। एक बात बताई हो चिरौंजी, फालतू बोली ना बोला कर, हम बता देते ही। का भैया? कौन हमारे में नाम होत गया यार? जिंदगी एकदम झंड है, मैं बताता मेहरारू मेरे नाम होत गया यार। केथा बरे तहार जिंदगी झंड है? अरे यार, घर में कौनो मैटर होत है, हाँ, तो मेहरारू मोबाइल उठाए, टन दे फोन उठाए, अब फोन लगा दे अपने भाई लगे। अब भाई ओका जनते यार, ई थाना बा, तुरंत सारनी के चलावत है यार, गच्चा दे पहुँच जात घरे हमरे। ओहो। जिंदगी जान ले एकदम बेकार या बियाह कइ के यार। इस तरह मेहरारू कुछ बोल ही ना सकते, हम जानती जौन बोलत होए उहे बोलत होए फिर। अरे अब नहीं घरे में हावी यहाँ भाई, हम तो दबाई रहित, का बताई यार। अब वो सार नहीं किया यार, तू उल्टा सीधा माइंड बोलत है यार। अब भाई पुलिस में है ये है, तोहरे गलती नहीं करबे करे। चला जा कतो घूमे टहरे का यार। चलते ना। का रखा था हो? अरे हम चलब यार। तो चला का हमारे हाथे गोड़े जावे कि हमारे ऊपर बैठ जावे? आओ चला जाए।